आज हमरे देवर जी के यानी कि सुखे भैया के देखाई बा, जाइत हई लड़की देखे, आ लड़की देखे जात हई मंदिर पे। अब बहुत दिन के बाद, जानत हा, आधा उमर हो गए तब उनके बियाह तय होत बा। त जात हई सब लोग देखे, दखिनहा जइहें, ललका जइहें, हम जाब। अब बूढ़ा तो हइये नाई बा, तीरथ व्रत करे गए हैं, बुढ़ऊ जइहें, कल्लू जइहें, सब लोग मिलके अब गाड़ी में बैठ के जावा जाए। आ आपो लोगन के चले के होए तो साथ में चलो। तब देखो भैया, जाइत बा, देखी त लड़की पसंद ही आवत बा कि नाही। ई सड़िया नीक लागत है कि नाही? हमें ऐसे बुझात है कि हम एकदम से हीरोइन लागित है। एक बार चल के देख लिए थे, नीक लागित है कि नाही। चलो, हमार तो काम हुई कि हम तैयार हुई। अब बुलाए देखी सब तैयार हुए कि नाही। ए ललकी, ललकी, ओ दखिनाही, सुनत है? अरे का हो बड़की जिज्जी, का बुलावत? अरे गजब हो बड़की जिज्जी, गजब, खूब गजब है, खूब गजब है। अरे का रे दखिनाही, का गजब है? अब का बताई बड़की जिज्जी, समझ जाओ का गजब है, बहुत गजब है, बहुत गजब है। अरे का रे भतार काटी, का गजब गजब करे है, बतइबे? अरे हमार बड़की जिज्जी, तू इहे नाई जान पायू। अरे तू आज बड़ी गजब लागत ही, एक नंबर के लागत ही, एक नंबर के। का कहे दखिनाही? सही में? अरे हम तो मारे शर्म के खिसियाई गएन। सही हम नीक लागित है? सही में? अरे तब्बे तो हम पहिर के यार वार से चली के देखत रहन, आ हमें फील हुआ कि हम बहुत नीक लागित है, लेकिन सोची केउ कहि दिया तारीफ तो और नीक रहा, त तू कहि दियो सही में हम नीक लागित है। आ हमारे जिज्जी, अरे दुल्हनिया देखे जावा जाई, आ कहूँ तुहिन न सबे पसंद करे लागे, कसम से तू आज बहुत जमती हो। अरे मोटका भौजी, गड़िया आइगे, काहे देर करे हो? चलो। अरे चलत है सुखे भैया, चलत है, तैयार होके बैठी हम, देखत नहीं हो। बस बड़की जिज्जी, बस 2 मिनट रुको, हम तैयार होके तुरंते तुरंते आइत हन।